तोही बिन सजनी लागे न जियरा हमार। कहाँ गऊ पंडिताइन? हाँ? कहाँ तू गऊ भैया? अरे निकल तू बहरवा को हाय भाई घरा में। पता लागत लुकुर लुकुर करे चली के चाय। बिना चाय घरे डोले करे तेते पानी पता पता ना। हाँ? काऊ है तहार अखिया फुटी का, यहीं बैठ के देखत तहा काम धंधा करत है, तोहरी न्याय का चहु हाल घड़े के बाटे, कतौ यहाँ दुआरे, कतौ वहाँ दुआरे, हमारी लुक लुक रही जात न्याय है, लुक लुक रही जात तोहारी है, कतौ यहाँ टहरबा, कतौ वहाँ टहरबा। कतौ से आई थे, तो दाना पानी ना दे के अंग्रेजी बोले जागा थे ये। चलते ही हम दलाने में। और लेके जल्दी से मीठा पानी आवा। तो तुम्हें पता बा, तुम्हें कुछ पता ही नहीं है। तू का जाना, मेहरारू के जात तोहार। एहन हुकुम चलाए हन, हमका कहन पानी लेके आवा, पानी लेके आवा। ले, पानी पिए चकवासा रहा था हरदम। ले। अरे त छूछे पानी है, कुछ मीठो तीखा चाहे एकरे साथे कोई से छूछे। नाही, घर में धनी पेड़ा भर के धरे आना, कोटा के चाउर न होता त नदी दियारू खाए भी नहीं मर जाता। दिन भर बैठ के करत रहे तो वो चाहे बेचा चाहे खा। पेड़ा खाते हैं। पानी पिए को नदी दियारा पिए, पानी नहीं हम जाते लेके आओ। बड़ा अच्छा करता माई के इकलौता है। हरदम धनी पेड़ा पेड़ा करत ना। पेड़ा लिया यही झोलवा में, ले जे, खूब छान। हम तो दिन भर खात है, हम तो खाए थे दिन भर बैठ के। हम मुँह में ना खाब, समझे? हमरे जान पे तई है। तू अरघ बाटे, हम वैसे पानी पिए, तोका भी ले आए रहे, हम कहे कम से कम पंचायत खाइए पिए तो। ये तो जानते हैं, तोका भी ले जाए कि अपन पे छान मुँह में। और हाँ, एक बात और सुन ले, नौलखा हार जमन बा ना, ओका राम दीन की है, तोका बिना दे दिए ही आर्डर। अब बिहाने वो आई जाए। अब हे सुन, जितना तोरे सखी सहेलरी होन, बोलाए के बैठाए लिहे। अब टेंशन ना आई ने, जवन काम धेनु आई जे तोरे ने, जितना चाहबे उतना दूध, जितना चाहबे उतना पनीर, जवन जवन चाहबे उतना कुल मिले तोका। अच्छा, हमका रहे बहकावत पे हरदम बहकावते तो रहत हैं, ये करत करत जिंदगी खत्म कर दे हैं। नहीं, नहीं, तू बहकावत ना यही तोका। अरे, रे कि चंदन उंदन ले लो करे, जाए करे, ठीक ठाक दे। पूजा कर पंडिताइन, अब तू जितना चाहबू न, जैसे चाहबू, अब दिन गा पंडिताइन, काम ढेर लियाए के बान्हे यही, जितना आदर कहबू न, उतना दूध पौबू। अब अड़ोसी पड़ोसी तब छान के सब मस्त होइ जाई हैं। ई काम धेन का होत पंडित? अरे, अब ये का ना जानतू तू? अरे, यह इंद्र के पास रहा है गैया, जवन गाय है, जवन इंद्र के पास रहा, ओकर बच्चा, ओकर जान हमें देहे हैं। तो काहे के इंद्र तो हमहीं के देहेन, और केहू के नाहीं देहेन पंडित। तो बड़ी सिफारिश करे पड़ा, सूरा करम पाए है। 3 घंटा उनसे सिफारिश किए, गोड़ मूड़ धरे, तब मिले है, कि सेते थोड़ी हमका ऐसे दे दे हैं। हमहू गुरु वही ने कहे, गुरु जा, जब ऐसा बात केहू ना, लेकिन तुमका जरूर दे दे। बहुत सिफारिश करे पड़ा पंडिताइन, अब टेंशन तोहार खत्म। तो का करे परे पंडित ओका बिना, कैसे दे? अरे जा, ओका चंदन लगावा, गोड़ ओड़ धरा, ओकरे बाद फिर तुम्हें करे का लेके बलटा बैठा। दुहा तुम्हें दुहाऊ के परे, केवल तू बोल देबू, ओकरे बाद घाल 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 बाल्टा 500 लीटर दूध का कहिया दे दे डेयरी पे। नहीं पंडित, अबे हमार तबीयत बहुत कमजोर बा, हम तो इतना ना दुई पियाउब, नहीं का दुई बिना तो का मनई नहीं करे परे। तो रहा जे, जब तोरे नाई पाउब, बस गोलकुआ बोलाइए, गोलकुआ आए, वो दुहे। अरे पंडित, जब तू इतना बतावत है, तो इतना मेहरारू बस के थोड़ा बाटे के दुई डरिए। अरे, वो हाथ होथ ना ओमे पिराए, वो अपने जान कहबू के दूध तैयार। पानी वानी पियत रहा, हे पेड़वा लेबा का? कैसे खाब, हमरे शुगर बने। तू तो जानत है पहले। अरे तो इतना का लेता है पंडित? हम कहे हमार पंडिताइन खई हैं, उनका सखी सहेली खई हैं, ये भी लेता है कि अपने सखी सहेली को बुला ले, उन्हें पानी तानी पी काम नहीं दे, ना धई देते ही, एक दू ठम खाई लेते ही। हाँ, हाँ, भाई, अब है आए के बर्बाद। अच्छा, अच्छा, तू पियत रहा, हम जाई झट से जौन बाटे पर देखे आई और फिर पी के टाके आई ना, पहली बार लेके आई है, क्या तही हम। हाँ, हाँ, ठीक बा पंडिताइन। अच्छा, तू जा, हम जाई लेके साई तो पूछे कि उसे न्याय। अरे, हम खुदे पंडित ही, हम कैसी साई पूछब? अच्छा, अच्छा, पंडित, तू पानी पिए, हम चलते ही। अब लागत है, हमारा दिन बदले वाला बा। पंडित हमरे कुछ नया काम कइके आई हैं, तो जरूरे हम आए के वही हैं। ये हमारे पंडित लेके आई हैं। अरे, खाए उन्होंने हमें लागत है बेचारे। चला, कहाँ बाटू बहनी? हमारा भाग जगाए दिहन पंडित, बहुत दिन बाद आएन, हमारा भाग जगाए हैं। बड़ी रह कहीं हवन नाते तो तू हमार धरता होइ गई हो। अच्छा बुखान बेटे, अरे बस हम हे अब कहे फॉर्मालिटी, ओकरे बाद तुरंते हम चालू करते ही कि हाँ, गजब पंडित लेके आए हैं, ठीक ठाक कह देत ही। हाँ, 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 हाँ। जैसे आई हो हमार जौन बाटे तू भाग जगाओ अबे। एकरे थनहा उन्हा बा के ऐसे खाली कह दियन, हमें तो लगता ही नहीं आए ने। एकरे थनवा न बा कि नाई? अरे, एकर थनहा कहाँ गा? दुधवा कौनी कह दे? का हमारा यहाँ किया फूटी जाते क्या? अरे, नदिया गाड़ा का लेके आई? अभी तो हमका बचवा लात कहत बाटे कि ते काम धेन बचवा का बहुत दूध देत हेन। अरे नदिया गाड़े, तई जौन बाटे हमके लिए क्यों ना आए है? अरे नदिया, तब तोड़ा किया फूटी रे, करे बचवा ले जाए, हमका बताए कान धेन लिया ही इंद्र के लगे थे। जा नदी गाड़ू पिए तो का गल्ला मारे। का भे? हाँ? का भे? ऐ जनी गड़ू जौन कइ के आई है, जतन देखा, का भा का? जा देखा, का कइ के आई, बकरे नदिया रे बछड़िया तो रखिए फूटी रही। का रे, बछवा है, गाय है, त लागत सही से देखे नाहीं है, हमें लागत बा पंडिताइन, त सही से ओका नाहीं देख पाए है। नदी यारू भगवान दुई आँख दिए, हम दुई आँखी से देखे है। कोई ने आँख नहीं फूटी बैठे लेके चला आया, कानी के कर मर हमरे दुई आँख के बांध दे। अरे नदी यार जिंदगी भर ये करत तुम्हारी जिंदगी बीते, हाँ? अरे नदी गाड़े, तोरे दिखात रच के आँखी के नदी के आड़ू में आई तो बछवा लिया एक बांध के बतावत हैं पंडिताइन में हम कामधेनु लिया ये इंद्र की बा इंद्र तुहिन देहे हैं। सही बात है, ऐसा है का रे? और हाँ? क्या नदी गाड़ू, दूसरे रंग का बात है। वो बदल तो ना गई। आँख तोहार फूटी रही, बदल गई, जो बछवा रहत, बछवा ही रहे, एक बछिया होइ जाए, कामधेनु बन जाए नदी गाड़ू, तो कौन देहेत नदी गाड़ा जौन बाटे दिन भर बैठे, वो आपन मर तोहरे बांध दे, जाबा छोड़ा, ये ना पता चले, जाबा मुँह ना कूचे तोहरो, जाब ओका छोड़ा, नदी गाड़ू लिया बांध दे, कामधेनु। हाँ? अरे बाप रे बाप, ओहो। ई क्या आड़ू ना इतले?